गए गोबर पाथ के चली आए, हियाँ भगवान ओढ़े आवत हैं, देखा कैसे ऊपरी झुरात है। हाँ, इनके समझ नाई आवत है कि अबे खिचड़ी बाटे है अपन रहियन, तब से कबहाँ से मरा जात है, इनके भगवती लइ जाई। हाँ, ना कि रचिया रे हो, घाम बतास करी। अम्मा, हला चहिया। चाय लेके आई गया हो? अम्मा, पाँव लगी। नीके रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फला। बैठा दुलहिन, बैठा। कहाँ गई रहू कब से? गए रहे गोबर पाथे। का करे तू चाय बनवे लागू केथा बदे? अरे अम्मा, हम ना बनाए हैं। हाँ। वो दीदी बनाए रही ना, तो हम कहे अम्मा आए हुई बाहर से, तनी गरम गरम दे दे, पी लें, तनी ठंडी के मौसम बाटे ना। झूठा है, और चप्पल पहिर तू डोलत हऊ, मोजा पहिर के उ कहे चाहे खटिया पकड़े उतरे लागू तू। अरे अम्मा, मोजा पहिरे है। अच्छा, अच्छा। अब तोहे चाह पानी ना देब तब? नाही, चाय पानी देवे वाली बाटी नाई। आय, चैला चिरई बाटे बाटी ने, काव करही, चैला चिरही? अरे अम्मा, अरे बनाए रहन, हम लिया के दे दे, का भव मन कौन में हाथ लागत बाटे? हे देखा। तोहार इतना सेवा करबे करब ना। हाँ, सेवा पानी तू हमार रहत करे कि अबे हम करई धरई ले आए बाई, हम अपन कई धई लेबै। आ उ कहत रहे, चाहे जुड़ा जाए तब पी। हे देखा ना, हाँ अम्मा। कहत रहे कि तू काम धंधा जिन करा करा, जानू कि नहीं? काम धंधा ना करा कर। कुछो नाई। और जवन तू खटिया पर से उतर के आधी रात से नाचे लागत हो हर कोहर ना, तोहसे कोनो काम से मतलब नाई बा। अबे तोहर बुढ़िया जियत बा, जानो? अबे हम जिंदा बाई। देखा ना, हम डर के मारी उठ जाई था, अम्मा कही था ना कि बड़का दीदी गुस्सा आए लगी। अरे राम रे, रह दे, हाथ गोड़ जिन दबावा। आय? नाही, हमार हाथ गोड़ ना पिरात अटई। काहे गुस्सा ही हुआ? अगर गुस्सा ही दुलहिन, तो हम इनकर जबान खींच लेब, जानो? इतना तू जिन डेरावा करा। अबे हम बाई, हैं? आई, ई कहा, हम एक बात कहवइया रहे। हाँ, कहा। जवन तू सोचे होबू कि हम रसोइया में जाबई, खाना पानी बनाउब। अरे दुलहिन, ई कुल बात तू भुलाए जा, हैं? जब तक हम जिंदी रहब, हैं? जब तक कि तोहार सास दिलजानी जिंदा रही, तब तक तोहे रसोइया पानी कुछ नाहीं करे के बा, चूल्हा चौका। कुछ नाहीं अम्मा। कुछ नाहीं। हे अम्मा, तू तो बहुत निक बाटू। हमरे ना कुछ नाहीं आवत रहा अम्मा। हम ना कही अपने मम्मी से, "हे मम्मी, हमार शादी गाँव में जिन करू, हमार शादी गाँव में कइ देबू, हमरे काम धंधा एकदम नाहीं आवत।" तब मम्मी कहे ना, "तू काहे टेंशन लेत हऊ बिटिया, तोहार ऐसन रिश्ता करबै, ऐसन रिश्ता करबै ना, हमहू से ज्यादा माने वाली तोहार सास मिल जइहीं।" हमके कैसे तू जानत हऊ ना? त कहे कि हम तो तोहार 6 महीना के रहू तबे रिश्ता पक्का रहा है। ये कहत रहिन हरदम वन ना। तब हम, लेकिन तू ऐसे देखत है जैसे लागत बाटे कि सही में पहले से रिश्ता तय रहा है। ए दुलहिन, अब हम तोहई बताई बिटिया। ए देखा, हम तोहई भले हमार पतोह हऊ, हैं? हम पतोह ना जान के उ कहे, जानू हम बिटिये जानित है। अच्छा हे अम्मा, हमार पहले बतिये सुना, जौन कहत हई, हमार मम्मी कहत रही ना कि हमार सखी है, तो रहा, रहा, हम उहे बतिया बतावे जात रहे, त तू बतिया काट लिहू हमार, ना? हम तोहई एक मारे कहत हई, हम बिटिये जानित है, हैं? हमरे सखी के बिटिया हऊ, त हम ओइसो बिटिये तोहई मानित, और पतोह हऊ, तबो तोहई हम बिटिये मानत। ये बतिया हम कहे जात रहे, जानो? हे देखा, अब हम सही सही बताए देई तोहई। बहिनी दुनू जनी हमरे तोहार महतारी जयदेवी, जानो, और हम दिलजानी, दुनू जनी बहिनी सखी सखी रहे, जानो। पक्की सखी ने? पक्की सखी बहिनी, दिलजानी के गाँव नदी वहीं पार, जयदेवी के गाँव नदी वहीं पार रहा, और जानो हमार गाँव यहीं पार रहा, जानो। अच्छा। त हम दुनू जनी वहीं पार से नौका बिहार करे आई यहीं पार, यहीं पार से नौका बिहार करे हम वहीं पार जाई। पार, ओई पार होत रहा। दुनू जनी, जानो? त हम सभी एक दिना गए रहे लकड़ी बीने। हे देखा बहिनी, पहले के जमाना और अब जमाना में बहुत अंतर होई गया। हाँ, अम्मा, जानो? अंतर तो होई गया, अब बिटिया, हम तोहई एक बात और बताई ले, तब एक बताई, जानो? हे देखा, हम दुनू जनी लकड़ी बीनत रहे बहिनी, घास छोलत रहे, हैं? बियाह पहले के बतावत हई, हैं? अच्छा, अच्छा। ओकरे बाद जब बियाह होई गया, तबो हम सभी मिले जुले आई जाई, जानो? तब हे देखा बहिनी, हमरे परदेस कलकत्ता रहे लागेन, तोहरे बुढ़ऊ, हमरे ओन, जानो? बाबू। हाँ, और तोहरे सभी बम्बई रहे लागेन, तोहरे हमरे मम्मी पापा बम्बई रहे लागेन। त हे देखा बहिनी, छूट गइन राह बाह, भूल गइन नगरी। अब तीन चीज याद आवे, नून, तेल, लकड़ी। जानो, सब अपने अपने व्यस्त बिजी होई गे बहिनी। तब जयदेवी बहिन तोहर महतारी, कहाँ ये उनके, उनहु पेट से रहिन, जानो? अच्छा। हमहू पेट से रहे। त कहाँ कि ये बहिनी, देखा तोहरे बेटवा होत है कि बिटिया। हम कहे, "ये बहिनी, देखा तोहरे का होत है।" तब वो तोहर महतारी कहिन कि अगर बहिन हमरे बिटिया होए, तोहरे बेटवा होए, त हम अपने बिटिया से तोहरे बेटवा के बियाह करब। तब हमने पेटवा में रहे, अम्मा? तब तू 6 महीने, तोहर महतारी 6 महीने बताए बा, हम बहिनी शुरू से बतावत है, जानो? अच्छा। तब बहिनी तू भाऊ, हाँ? पहले हमरे बेटवा ना भैन, जान तोहरे वो। अच्छा। हाँ, पहले तू पेट से भई रहू? नाही, संग है बहिनी। त हमने कितना छोट बड़ा है तब, अम्मा? ओ है, एक जने सबेरे भर हैं, हमरे बेटवा सबेरे भर हैं, आ तू उहे जान ला संझल भई रहू। एक्का दिन? एक्का दिन। तब हे देखा ना, तब हमार सभी के रिश्ता तबै से तय रहा। पक्का हो गया। पक्का रहा, जानो। हाँ। और बहिनी, अब ये देखा, समय जमाना बदल गया। अब तोहरे माई बाबू खूब अच्छा पैसा कमाए लगन, हमरे जनतई हो, तोहरे बुढ़ऊ, बुढ़ऊ हमरे। हाँ, हाँ। हाँ? परदेस कलकत्ता बहिनी, मार रुपया का ढकेल, मार रुपया का ढकेल, बोरा का बोरा, बोरिया का बोरिया बहिनी, देखत हऊ कुल अब, हाँ, हाँ? देखत हई। मार कुल भरे बाई, देखत हई। हाँ? पैसा कमी ना आए, जानो? अम्मा हो। हाँ? काहे कि ना बड़का दीदी हमसे बोलती ना निक से। ऐसे जरथिन, हे देख दुलहनिया, अब तोका बताई। ये पी ले, नहीं जुड़ा जाए। हाँ, रहे त अच्छा, पी लिए भाई। हाँ। हे देखा, हाँ। ऐसे जब आइन बियाहे के ना, अब हाँ कहब त तहूँ कहबे कि त अम्मा बोला थी, हाँ? हाँ। जब बियाहे के आइन, 2 दिन हमसे अच्छे से बोलाई, जानो? हाँ। 2 दिन अच्छे से बोले त तबका फुलाए के बैठाई, हाँ? जौन एके बड़ंगवा हौ। हाँ। अरे बहिनी, बड़ंगा कहे में आऊ जिन, जानो, देख खटिया। चिन्हाई दू अम्मा तो। चिन्हाई देबै, हाँ। चिन्हाई दे, तू घबराऊ जिन। अम्मा, हाँ? हम ना, हमरे मम्मी निकलत है, दौड़ अम्मा निकलत, मम्मी के मम्मी तो हमें मम्मी कहा करा। मम्मी का, हाँ। तब ए मम्मी हो। ना, सासू मम्मी कहा करा। अच्छा, सासू मम्मी। हाँ। हाँ, ठीक बाटे। तब, ताकि केहू जे ना समझ पावे, समझ लेवा करे। समझ लेवा, हाँ। सही। ए, तब। मम्मी हो, अबे हम चहिया ना पिए है, जाई पिए आई। जा पी लो, जा, जा पी लो। ए दुलहिन। का अम्मा? तू जा जिन, हाँ? चाय बदे तू जिन जा, हम मंगावत ही चाय। ए बड़की, जौन नौकरनिया महारनिया बाटई, हाँ? लइके आई ही चाय। ए बड़की। गुस्सा ही इतना। वहीं से अम्मा, का गुस्सा ही? वहीं से अम्मा आओ, हाँ? का चिल्लात हऊ? दुलहिन चाय ना पियले हव, हाँ? कहिया पिए? त लेके पी ना पावत हन का अम्मा? का कहो? लेके ना पी पावत हन? हे देखा, अगर बहुत चर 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 जबान हमसे चलाबू ना, त ठीक ना खाए, सोच लिहू। आ ना त जा जल्दी से चाय लेके आवा। हला गिलास, ले जो। पहले से सुना, ले जो गिलास फट से लेके आवा। ना रहे। हाँ। कहत ही, हाँ। जब हम आ रहे, हाँ। हमरे हाथे में क मेहदियो ना छूटा रहा, जौने दिन मौरी दौरी छूटा, छोड़। त लगाए ले मेहदी, हाँ, जिंदगी भर उहै मेहदी तोहार चले। तू ना कह दिल, हमार बतिया पहले सुनबू। तै कहे का चाहत है? चाहत, जब हम आ रहे बियाह के, हाँ, कौने, त हमरे हाथे मेहदी लाग रहा। हाँ। जौने दिन मौरी दौरी हमार छूटल, वही दिन संझा के चूल्ही छुआ दू। तब से सुबेरे भौदी, गोबर, हिल्ला, पानी, जाता, पीसा, सब मतलब जितना काम धाम रहा, कुल करे लगली। हाँ। तब हमके ना ऐसे कहलू कि हाँ दुलहिन बैठा या कुछ भी। और इनके मतलब इनके हमके देवे के चाही, त तू उल्टा मतलब इनके हमके, याजू का हइन? अच्छा रहे। दीदी, हमें देख के जरत रह जा। हम जरत नाहीं बाटी। रह जा। हाँ। तै हथवा दे, हथवा दे रच के। आय मिलावा हथवा, हाँ। हथवा मिलावा। आय देख लखिया से, आँखि बा कि नाहीं बा? आय, वो केतना दहेज लइके आई बा। आ तोहार, आय, अच्छा, का लइके आई हो? जितना दहेज लेके आई एक फूटी कौड़ी तोहार माई बाप नाहीं देहेन। आ जबान ऐसा चलत जैसे ट्रेन चलाई। अच्छा, वही तो बदला लेत हऊ, मतलब वही को अथुआ सुल्ला करत हऊ। बदला न लेबै। सुल्ला करत हऊ। कैसा सुल्ला? मतलब कि दहेज लेके आलन, अच्छा, दहेज लेके आलन, केतना दिन दहेजवा खाबू, केतना दिन खियैबू? कैसन केतना दिन खाबै? केतना दिन दहेजवा खाबू, केतना दिन खियैबू? अरे, अब सुना, पहिले सुना। सुना, अब धीरे धीरे रह जा। हाँ, पुरान होत ही। अबे ओकर मेहंदी ना छूटी हाथे को, पुरान होई लाग। आय, रह जा। जेतना उ दहेज लइके आई बा, ओकर एक्को हिस्सा नाहीं लइके, ओकरे गोड़वा के धोवनवो नाहीं बाटू, समझो? अब बहुत चढ़ के हमसे बात जिन बतियाऊ, समझो कि नाहीं? त हम देखा अम्मा, हम तोहके देवे के जिम्मेदारी ले ली है, पर इनके हम ना देब अपन। कैसे ना देबू? काहे? कैसे ना देबू ओके? हाथ गोड़ ना लटका। कैसन हाथ गोड़ ओकर निहारत हऊ? ओकरे बराबर तू बाटू, न नैहरन में बाऊ ओकरे बराबर, न शरीरिन में ओकरे बराबर तू बाटू। समझो? मतलब हम नौकरानी है? हाँ, तू नौकरानी नहीं हऊ। ओकर भतार कमात, नोट कमात। तोहरे की नाई, हर कोहर नल्ला की नाई ना घूमत, जानो? हाँ, सही। समझो? अरे तोहरा बेटवा है तो तू अपन समझा कम अथुआ करबू ना। का हम समझी? अउतै मात अँचरे में बाँध लिहू हमरे बेटवा के, हैं? हमार बेटवा हमरे लगे बैठत रहा संझा कहीं, हैं? रोज दुखा सुखा हम बेटवा से कही, हैं? हे देखा, जल्दी से जा लियावा चाय गरमाए के, फटा से ओका दा पिए, समझो? अब हम उड़ सुड़ पिराए लगे, तू जिम्मेदार होबी हो? हे अम्मा, हे, हाँ, सुन ला, हाँ। हम तोहके लिया के चाय बना के देब, अगर तोहके पिए को तो पिया, हाँ। इनके हम ना देब, इनके हाथ गोड़न अपन पी ले, ठीक है? अगर तोहके पिए तो ना पिया, नहीं तहू ना पिया, तहू ना। अगर हे देखा, नौकरानी की नाई हऊ ना, नौकरानी हऊ। बर्दाश्त कर ली, हैं? अम्मा, अब हम हद का, करब। हद का सीमा जिन पार करा, समझू? अब हम करब, हम जा दिला अपन पिया चाहे जिन पिया, अगर तोहके पिए को तोहके बना के देई, हाँ। पर इनके ना देब तो ना देब। कैसे ना देबू? अगर ओका ना देबू तो अपन बोरिया बस्ता निकाल के लेके चली जाओ यहाँ से, समझ लिहू। बहुत तो बोलत हो बड़ी बड़ी। हे अम्मा, देखा हाँ? कैसे झगड़ा हाँ, देखा, देखा कैसन बोलत यहीन। ए दुलहिन, चला, चला हम देत है चाय गरमाई तो हैं। चला ता, देखे कैसे ना आए। तू रह दे, तू चला, तू खटिया पे चला बैठा, हम गरमाई के लेके आवत है। चला, चला ता। आई हैं ने बड़ी नेता भाई हैं। बतावा, महारानी बन के बैठी हैं। चली हम बनाई, सबके बना के देई त बैठ के खाए। ई बुढ़िया ना, बुढ़िया एकदम कम ना ह। अइया गारी, एके कवन गारी देई? इतना गुस्सा हमरे लगत है ना, बतावा। चाह बना के लिया उनके, देरान के दा, उनहू के दा। उनके हम बताई, अइसन बनाए के देब ना कि समझ में आई। जब बैठी हैं ना, अथुआ करन, हमार जीव का तो कुछ नारे खोरे में फेंक देई। जवन के दा हमार जीव ना है ना हो। हाँ? का बरबरात हऊ दुलहिन तू? अरे दीदी, का बताई, हमार जनक बुढ़िया है जानू। हाँ। हम जब बियाह के आए रहे, गौने के हमार मेहंदी वेहंदी ना छूट रहा, हाँ। तब संझा के कहानी, दाल रखा बाटे मटरे को के पीस के इतना बेरहीन बनाए दा सबके बांटे के। अच्छा। हम इतना दाल पीसे, इतना भर भर के खूब पूड़ी बना रही, एक दौरी पूड़ी बनाए रहे। अच्छा, मतलब बांटे बदे, हाँ, गोतिन परोसन गाँव पूर मतलब बटनी। हाँ। ठीक है, अच्छा बटनी, फिर ओकरे बिहान भर दुआर, अंगना, गोबर, हिल्ला, खेते में घास, कोर, मतलब अइसन कउनो काम ना रहा हमहू देखत है। जवन हम ना करे। हाँ। एकदम घरे से लेके बाहरे तक कुल काम धंधा करी। बतिया अब का है, ई बताओ। बतिया ई है कि देखा, कउनो बात अगर जर से बताई तब आदमी के समझ में आए, ठीक है? हाँ, तो बतिया सही। जवन हमरा के देवरानिया नोखे गए आइले, दहेज लेके आइले। अच्छा। आ हमार बुढ़ियो ना, हाँ। हैया गाड़ी जन बुढ़िया है, ललचैया, हाँ। ओके पैसा का लोभी है, दहेज पाए है ना, ओके ए बहिनी, ए पतोहू, अरे कुछ कुल हम सुनत रहे खड़ी होके, जानू? हाँ। सुनत रहे, त तनी देखा, चाय मांग के अपनो पिया, इतना नहीं, कोहता बुढ़िया हमार कि साड़ी जन के नहाऊ ना, त छोड़ के रख देहू कचारी। अच्छा, मतलब उनके तनको, हाँ, उनके तनको, सुन पहले बात। पतोहियो कचारी, मतलब नइकी पतोहिया का बूढ़ा कनी कचारे के। कि मतलब हमारा उ कचारे? आ, उ पतोहियो के। ओहू के मतलब तोहरा उ कचारे, हाँ। सुन, अक्का जिन केहू कचारू, दहेज लेके आई ना, त दहेजवा में तोरो हक हिस्सा होला। सुनत पहले बतिया, जैसे कुल ले के आल ही, त पहले तय आल है, तय पीसी, पोई, बनाई, खियाई, हौदी, पानी, घास, कोर, मतलब तोर त मेहंदी छूटल तब से करा देनी। मतलब एकर मान जान करथिन। त ये अइसन कर ना, अक्को तय कमवे जिन कर। हाँ, आ जौन दहेजवा लेके आइन, ओहू के दे हमार हिस्सा, ससुई झगड़ा कर, दुनिया के ना आए। दुनिया तो भाई नई है, उ ना जानी बेचारी। हमार ससुइया राड़ी है, जानू। तो ससुइया राड़ी के झगड़ा कर, लाते लाते देख दे, आधे हिस्सादार हई। का तोर अदमिया नारे में सुतावल, नथुआ नारे से सुतावल का लेके आवे? पता नहीं बुढ़िया, ये गाड़ी के ना समझ में कुछ ना आवत है कि हमरे मनसेधू का, तार मनसेधू घूमत आ, तार मनसेधू काम नहीं करत, ओकर मनसेधू। अरे तोरे दमिया दरुआ पियावे ना, बुढ़िया सिखाए रही। कौन समझी ना, जब बुढ़िया पैसवा न दे हो ना, त तोर अदमिया मतलब मनमानी न भयल हो। बतावा, बुढ़िया पैसा दे दे के मन बढ़ाए के आज कहत तोहार आदमी नाई कमात है, त ओके बिदा केहू का करे? ओके बाद देख के का करे, तब तय बूढ़ा से लड़ाई कर झता हूँ, अक्को काम जिन कर। आ उनकर जवन है कि छोटकी जन दहेजवा लेके आइन, जन के रुआब झारत नहीं, हाँ। त जो जन बेड लेके आइन, ओनही सुतिहन, ठीक बा? आ उनकर जन फ्रिज है, पनिया अपना ढकेलिहन। हाँ, आ जन रुपया, रुपया ओनही, हमके थोड़ा न मिली। आ लेकिन हमके अकेला खटवावत हइन, त हमहू खटब उटब ना दीदी। हाँ, त उहे जिन खट हिस्सवा, मतलब कह दे आधे, आधा ऊ करिहैं त आधा हम करब। बतावा हम एक काम तय कर, एक काम उन्हें बदे छोड़े। सुबेरे से कुल काम करत। बासन माजे त चूल्ही छोड़ दे, गोबर उठाए त हौदी छोड़ दे, घास झारे त कोयर वाला बदे उन्हें कह दे। अच्छा। हाँ, इससे जब करबी ना, त जब त रोटी पोए आधा, मतलब सान दे, रोटी पोए को उन्हें कह दे। अइसन है ना दीदी, हम काली जायदा दुलहिन हईन, नई नवेली हईन, अबहीं जानत नया नोखुरार हईन, अबहीं दू चार दिन जायदा ना करथिन, कउनो बात ना। लेकिन हमके ई नाय पता रहा कि मतलब हमेशा महारानी बनिहन, हमेशा मतलब बेडे पे सुतिहन। तोरे बूढ़ा कमी है, आज होई बूढ़ा सुतावत ही। आज अपने काने सब सुन लेलियो ना। अबे त चाली के छोट मोट हईन, जायदा हम पढ़ैला अपन कह धैले ही, छोट हईन, आज न काल बिहान करबे करिहन। हाँ। लेकिन आज अपने काने दुअरिया पे निकलत रहली, बुढ़िया कहता, "कुछ मत करिहा।" मतलब बहुत तारीफ करता, हमार इतना बुराई, इतना हमरे न करनी में पानी बुढ़िया फेंक दे, फेर दे। कहत न त तोहू न मनतू। 12 बजे, गरिया भाई, बहुत 12 बजे राती ले दीदी कही त कहबू कि अरे ई का, 12 बजे रतिया ले बुढ़िया के तेलवा मली, बुढ़िया कहबो न करे कि हाँ दुलहिन जा सूत जा। आ तो सोत ले मार थकाई अब हम 12 बजे लेकर गोड़ मली। अब कुछ जिन कर, एकदम करबा जिन कर। जब गोड़ दबाव कहा ना, जाके बुढ़िया नटैया धर दबा दे एक दिना। हाँ, कुल झंझटई खतम हो जाए हमेशा के लिए, न बुढ़िया रही, न झगड़ा होई। और देवरान जेठान तो न कभो मिल जाए। जान दो दीदी, अगर हम बर्दाश्त तोर झगड़ा भिड़ाई तोरे बुढ़िया कहो। इतना बात हमार बुढ़िया राड़ी बहुत हरामी है ना, दिगाड़ी। अरे तोहई से ना, उ केहुए से ना पटत। अब हनी सुनी हम मत, हमहू जिए न दे। अब हम उनका जियब, हमार अबहीं तक हराम कइली, जियब ना, अब हम करब उनके। हाँ, उनकर हराम तय करब कि हम जौन नोखे का पतो पाइन, इंगरासन पाइन ना, जौन एकदम चढ़ा इनका पारे पे चढ़ावत ही ना, उहा पतोहिया लात मारी तब अइहन बड़की गन। हम ही काम में आई, जन घमंड करत हूँ, काम में नहीं, एक दिन लात मारी। यही नाते तोके हल्लुक बनौले हैं, जन पतोहिया नइकी लियाइल, धन देख के उड़त है ना, तू लाते से मारी, तोहरे आगे अइहें गोड़ धरिहें तो। दीदी का बात, धन केतना दिन चले, धन कतौ चलला? आज न काल ओरा जाई, तब हमही के आछो आछो करे लगे, देखल करा। धन और रुपया पैसा आज के हो, काल खतम। चला। अच्छा, हम जाई तब? हाँ, जाई, ये दू ठे माज ले, अब जवन कहू है ना, हाँ, उहई करे। जितना बात कहू। तब भाई, तोर जान बची न बची, ओची ना। अब बाकी एक बतिया हमरो सुन ले, बाकी अपने बुढ़िया से कहे जिन, तोर बुढ़िया इतना झगड़ा मने हमरे घर जाई, जियो विश्वास कर दी। हमार बुढ़िया एकदम ना, ऐसन चिल्लाला ना, पूरा अगले बगले तंग खाना। आ पता तब तोरे बुढ़िया के लगबाव ना। हमार इतना सब तारीफ करेला कि बेचारी जब से आइल इतना कइल, लेकिन बुढ़िया बनी इतनी बुराई, इतनी बुराई, छोटकी के पाए के एकदम जैसे जनाला कि बुलबुल होई गइल है। बुलबुल जैसे जनाला कि ना, मतलब ओके देख के ना तो उनकर से एकदम अथुआ हो जाला, ना भूख पियास कुल मर जाला उनकर। हाँ। चलो जाए के दे रहे ना, चावल रख के बतिया चकन चाहो बुढ़िया ना पियस। अरे जाए तो कुल बात खतम कर, तो हम जाए कि बताए जिन ना। हम जा। चला अच्छा दीदी जा, जानू। जाते ना बताए जिन हमार ना। हाँ जा। चला, अबहीं तक तो हम सोचत रहली बहिनी हो कि हम अकेला है, लेकिन हमार गोतिन, पड़ोसिन, गाँव पुर सब हमार साथ देता। चल के बूढ़ा के ना ऐसन अगवाई, वैसन अगवाई ना, ओनहु का जनिहन केकरे पाले पड़ली। अबहीं जितना सतावे ओकरा ना सताए बनी। चला तैला हमहू। हे अम्मा, हमें लागत ना खाना दीदी ना बनाए हैं। खाना ना बनाए हैं? नहीं, हम जाई बनाए के आवत है ना। नहीं, तोहे ना बनवाई बाटे। काव करत ही रे? बड़की, ए बड़की, देखा चौड़रा मारे गई है ना, समझ में ना आवत खाना वाना बने कि ना बने। का खाबू ए बड़की? का बूढ़ा ना? का होत बा? कुछ ना होता, सूत के आवत है। खड़ी हो जा अम्मा, इनका इनके सन बहुत चिल्लात हइन। करे हे, का हम बैठी रहे, हाँ। एक मारत है ढेर, हमका कमजोर समझता है, हैं? तो सोई बाटू, ई ना जानता हो का खाए जाए? हम का जानी, हमें ना पता का खाए जाए, जाके बनाए के चाहे खा ला, चाहे मत खा, हमसे ना मतलब, जानू तू ना। ना कुछ हुलबू? नहीं, ना कुछ हुलबू? ए, इनका कर विधाइन, इनके लगे महारानी बैठा है, हाँ। बस अब तो कम नौकरानी बन के है। तो उ चले खाना बनाओ। नहीं, अरे मोरी, उ खाना बनवै ले आए बा? का हइन? कहो हे, जब हमार सास ना कहत हइन, त हम काहे खाना बनवे जाई? तू के हो? तू हमार सास है का? बोल, हाँ? अब बोल। हाँ, बोल। तो तू चुप रहा, समझू, हम इनसे निपटब। तै निपट हमसे, हैं? तै कहै का चाहत है? हम ई कहा चाहत हई कि हम कुछ काम आज से न करब। अगर हम दाल बनाई त ई भात बनइहन, हाँ। अगर हम आटा सानब त ई रोटी पोइहन, अगर हम सब्जी काटब त ई सब्जी भूंजिहन, हम अगर दुआर बटब त ई बर्तन मजिहन, हम कोर लियाई त ई कोर बलिहन, ठीक है? और अगर न करिहन त हम भी न करब। काहे न करबू तू? काहे? हैं? ओकर बराबरी करबू तू? काहे न कर बराबरी? हैं? अच्छा, तू जेतना दिना के आई हू, हैं? तू खात ना आई हू, तू पहिरत ओढ़त ना आई हू, हम खात हई, पहिनत ही, ओढ़त, ओसे दुगना हम कह चुकली। का कह दे रे? कवन कुतुब मीनार ते ढकेल देहे रे, हैं? का कह देहे ते? अच्छा, ठीक है, तो उहो तो ना होत है। ए अम्मा, हमें लागत इन्हें कौनो सिखाए दिहिन है। कौनो रड़े तोका सिखावत पढ़ावत हाँ, हाँ, हमें सिखाए हैं। का करबू, का कह लेबू तू? कवन सिखावत रे? कवन सिखावत? कवन बड़ी पतिव्रता भई ब्या? हमरे रिश्ता है, पूरा गाँव, टोला, मोहल्ला सब हमरे, तो के सब थूकत है, सब थूकत है, जानू ना? अच्छा, हमें सब थूकत ए, देखा है, कायदे से रह, नहीं पीट पाट दे, बता दे। अरे मोरी माई, तू पीटू तो हमरा हाथ में मेहंदी ना लग, हम वाइड रहा देबे दोनों जने, ए, देखा, ए, देखा। अरे पूरा गाँव मोहल्ला। रह जा, हमें सब थूकत ना, तोहे सब लेके चाटत बा। हाँ, हमके के कहे रहा, अम्मा बोला, पूछ तू कहे ना। बोलावा, कहे रहन बेटा, बोलावा हो, बोला के सिखाए बोला, तो राड़े कहे होई। बोला। सब कहे बेटा के। अरे तै नाव बताओ। हे दीदी, आवा हो तनी। हाँ, बोला, जो देख ले इनकर दीदी बहिनी है। ओ दीदी। हाँ। आवा तनी दा। देख ला, कैसन चंगड़ी नटाई बोला। काहे ना चिल्लाई? तू सोचलू कि करे रे केहू ना है। खूब हमें सताउलू, बहुत सताउलू, बहुत बोला, करवाउलू। तै बोला, जवन तोरे ओरिया से होय, तै बोला, ते कहे अरे ना। बोला, ई बा करो का, तोहका डरा जा, हेनका डरा जा। अरे नहीं। आवा दीदी। हाँ। आवा देखा। कहो बहिनी, हमें, तौन हमें थूकत हो सब जने गाँव भर। के कहत रहा है? ये तो कहत ही हो। अरे, हमरे गाँव थूकत ये हट जाइए, ये हट जाइए, कहत हो। जानो? तोहार सास पतोह झगड़ा हम का करब? का रे? का हो? के है तू कहे? ओ दीदी। हाँ। तू छान भरे में बदल गऊ? अरे बने हम का बदले, हमसे तू कम मिललू, हम बदल गइली। कहाँ गए तोर गाँव पुर टोला मोहल्ला? जा हैं? तू, तहू ऐसा बाटू चढ़ा लेलू, बढ़ा लेलू, फिर जब बोले को तोर बोलती बंद हो गई। हे अम्मा हो, एनहु बढ़िया से अथुआ करा और ओनहु बढ़िया से बतावा ना, एक बात तोहे बताई। नहीं, ए लमका कही ना कि तोहार अब ना, ओनहु के खूब पीटू और एनहु के खूब अघवाऊ अम्मा ना। हम जात हई, तोहरे भूख लाग बाटे। हमरे संगे, संगे जा। ठीक, तू जा, तू अबे जा। हम बोलब ना, हाँ। सबके नईकी पतोहिया बोलत बाटे। हाँ, जा, जा, जा तू। ए लमका सिखाई ना। हाँ। तू उनके सिखाए, सिखाए, सिखाता हो, हैं? अरे हम कुछ ना सिखाए, करे है, हैं? ओ जाओ नहीं घर में रहो, सिखावत हैं तै, लियाए जा। लिया जा बहिनी, तोहई अपने घर लिया जा। ना बर्दाश्त होय त लिया जा ना, दूसरे घर फोरे में बड़ा निक लागत है, हैं? हम देखा बहिनी, हम केहू घर नाहीं फोरत है। अरे बहिनी, तू बेटवा भतार वाली नाहीं हो, तोहरे ना पतो हुआ है, हैं? हमरे मुँह नाहीं बाटे, हम ना बोलब, हैं? का रे हे, अब बोल, अब बोल, बोल अब, हैं? हम ना कुछ कह सके। लेकिन तब अम्मा, एमा कौन गलत है? हाँ। कौनो गलत ना है। का हो? ई ना, अगर हमार शादी, तब हम अकेला काफी है। रह जो, है ना? त अकेले काफी है। हाँ। तोरे त गाँव, पूर, टोला, मोहल्ला सब रहा ना, हैं? त तई सबके कहे में चलत है ना? त जेकरे कहे में तई चलत है, जो ओकरे घर रहो, हमरे घर से निकर तई। जो। हाँ, जो ओकर घर रहो। हैं? हम अपने बेटवा के दूसर बियाह कइ लेब, तई जो। हैं? तई अपन भाई बोला, बाप बोलाइ ले, आ चली जो हमरे घर। हे बहिनी, तो लोग सास पतो लड़ा, हम अपने घरे चलत। जा, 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 जा। हैं? का रे हे, बड़ा सब टोला मोहल्ला तोर रहा ना, आ थोक के चली गई। आय, बोलाए रहू ना, बड़की हमदर्दी जतवावत रहू ना। उ गई देसे का, तब हम ना अथुआ। हाँ। आ, एक काम करा, हाँ। हम कुछ करे बोला ना, जाके तान के बका दे, तो सुतल ही चाहे काम हो, चाहे उ फल पर। तान के सोवे के नाई बा, समझू, धर्मशाला नाई हो, अपन भाई बाप बोलाल चली जा। आय, एक धर्मशाला हमार घर आ, जिन समझा। हैं? राँड़ लोगे बहुत अरे हो, ए मन को मन चढ़ावत बढ़ावत हिन हमरे पतोहू के। देखे तो हो सबे, बेटवा भतार वाली हऊ ना, आई ही पतोहिया, हमहू घर भूजब, हैं? और अपन बोरिया बिस्तर बान्हा लेके चली जाऊ, देखब तोहार हम।